जिंदगी बीत रही है भैया, भैंस गोरू चराते चराते। अब क्या करी, कुछ समझ ना आवता है भैया। जवानी बीतत चली जाती है, ना होश का है ना खबर, बस भैंस चरावत ही भैया। सोचत ही चला जाई परदेस कमाए, लेकिन परदेस चला जाब कमाए तो हम अपने भैंसिया कैसे चराउब? लेकिन अब का करी, कहाँ मारत यह, मारा ना सीधी बा। हमार भैंसिया बुढ़ाइ गए लागत है। खड़ा, चल, खड़ी हो। का सारी मुड़िया ना मारत चली जाती। हट, इधर कर, हट, हट। अरे, कहाँ भागत? भाव, आओ, आओ, जल्दी आओ, भाव। कहाँ भागत या? रुक, पान, रुक, रुक, रुक। रुक, रुक, रुक। ना, ना, ना। ठंडाई जा, गिर जा, लंफा ना। देखत यह आगे पीछे सिक्योरिटी ना लागी है। दबदबा है, दबदबा रहेगा। क्या भैंसियो हमार मजबूरी समझत यह, अब का करी? परेशान है भैया। अब तुहिन का तू बच्चा द्या, हम तहार दूध बेची। अब गाभिन होइ गया है 9 महीना के, अब बस बच्चा द्या, गार गार लइ जाए डेयरी ती, पैसा कमवावा हमसे। हाँ, समझा करा, हाँ, समझत की, हाँ। चरा ल्या, चर ल्या, जवान होइ जा चर के। जब जवान होइ जाबू, तो हमें खूब पैसा दहू। पैसा जब देबू, तो मालामाल होइ जाब। अब एक भैंस ना, 10-10 भैंस राखब, जौने करोड़पति बनी। अब भैंस राखा भैया, दूध हा 50 रुपया लीटर। अरे, कहाँ जात है? चल, टिक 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 टिक। भैया, साइकिल के जरूरत ना है ना, पहिया के। तेल पेट्रोल के जरूरत ना है ना भैया, अब गाड़ी आई गया है बिना तेल वाली, पेट्रोल वाली। अरे बे, भैंसियों से कैसे लागत है? ऐसे लागत।